जैसा दुख हम नैहरे से लइके जात ही, ऐसा भगवान केहू के बहिन का न करे कि भाई होते हुए भी भौजाई हम्मे राखी नाहीं बांधे दीस, हमरे भैया का लइके नैहरे चली गई। हम कसम खाइ लेत ही, हम कब्बो ना आउबे, अब कब्बो राखी पर ना आउबे। हमार सास बार बार कहत रही कि यहीं बोलाइ ला, लेकिन हम कहे नाही, हमार भैया आशा रखत होइहैं, हमार भौजी आशा रखत होइहैं। लोग कहत हैं कि अपने नंद के साथ अच्छा व्यवहार करा, तो भौजाई अच्छा व्यवहार करत। हम अपने तीनों नंद के सारा त्योहार करवाए के तब आए, फिर भी न जाने कैसे हमरे साथे गलत होइ गया। पता ना अच्छे लोगन के साथ ही भगवान बुरा काहे करत है, हमरे कुछ ना समझ में आता है। हमरे भैया के कौन दोष है? हमें पता है अच्छे से कि भैया हमार न जात रहा होइहैं, लेकिन भौजी लइ गए होइहैं। यह हम कैसे सोच सकी थी? होइ सकत है का हमार भैया इतना ना कह सके कि हमें जाए दा, हमार बहिन घरे इंतजार करत है, हम राखी बंधा ली? उनका छोड़ के आए जात रहे हर बार। अब पता ना भगवान के कौन गलती है, हम कुछ ना समझ पावत ही। पता ना हम गलत समझत ही कि वे सब गलत करत हैं। यह लिए हम अब कुछ ना कहबे। भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे राखी बंधन को ना भुलाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना। बहुत दुखी है दीदी बहिनी। देखब अगले साल राखी का हम राखी बांधे आइत है कि ना आइत, वीडियो में बना रहिए, पूरा देखिए का होत है। एक भाग एक आप पहले देख चुका ही, भाग दुइया। आज हमार बिटिया बिना राखी बांधे लौट गया है, हमार छाती फाट गया। यह पतोहू, यह बेटवा के जाती, अब ये हमरे दिल में ना आ सकती। हम तो इनका बिटिया खन मानेन, अब ये मारी आपन रंग दिखाई दी। न जानी कवन बात यस है कि हमार पतोहिया यस तो करत ही ना रही, जवन लइके चली गए। का मिला रहा, हमरे समझ में ना आए। हमहू अब पता लगाए के रहब कि काहे का ये बच्ची का इतना नापसंद की, काहे का ये ना लइके बेटवा हमार चली गई और राखी पर ना आवे दी। आखिर एक ठी भैवा हम वहू के है ना। एक समय आवत है, राखी गुड़ी सब छूट जात। जब तक माई बाप जियत हैं, एक उम्र होत तबे तक है। कहत यहाँ एक बार राखी न बंधिए तो कहा पहाड़ न टूट पड़े। अरे काहे के पहाड़ टूट पड़े? पहाड़ काहे के टूट पड़े? तू न गए हुआ तू ना, तब पता लागत कि पहाड़ न टूट पड़े। एक महीना पहिले से नाही नाही करत रही हम ना जावे, लेकिन अब की कह दी कि हम जावे एक दिना पहिले। हाँ, कुछ ना कुछ तो जरूर एक साजिश है, बिना पता के हम ना मानब। दादी, ए दादी। का बाय? दादी, मम्मी पापा कब अइहैं? इतना हमसे काहे गुस्सा? हमसे तो खुश होइके बोलत रहू। हम और कितनी देर पढ़ ली दादी? हम ना जानित कब अइहैं तोहार मम्मी पापा। जितनी देर मन कहे पढ़ा, नाहीं टीवी देखा। हमार दिमाग आज खराब है। तोहार बुआ आई और रोई के चली गई, हमें बहुत बुरा लाग। ए दादी, हमहू का बहुत खराब लाग कि बुआ जी हमही अकेल का राखी बांध के चली गई, पापा नाय मिले उनका। ई गलत बात है पापा का। अच्छा तू जा घर मा, तोहे कुछ बोले के जरूरत नाय ना भाई, तू छोट के हा। अच्छा, तो केहू नाय मिला तो हमरे लड़कवे का सिखाए पढ़ाए डारत यहाँ। क्या कहत यहाँ बेटा दादी? नहीं मम्मी, दादी हमसे कुछु नाय कहत यहाँ, बस दादी दुखी यहाँ, जौन बुआ आई और बिना राखी बांधे चली गई। एमा दुखी होए वाली कवन सी बात है? हर सलिया बांधती रही, अब की नाई बांधी तो ना सही। खबरदार जो फालतू का बकवास किहू तो। अब अगर तू ही एक साल न बांधे जातू तो कैसे लगता है? फालतू बकवास करत हो। एक तो उल्टी बात करिए, ऊपर से उल्टा काम करिए, फिर अइहे उल्टी बात करिए। ई कौन सी बात है? अच्छा, तो अब के नंदरानी अच्छे से भर के गए हैं सास का। बेटौनो को हमरे सिखाई गए हैं, नीक के सिखाई के गए हैं, हमरे घर में आग लगाए के। बताइब इनका ना हम, जवन इतनी आग हमरे घर में लगाए के गए हैं, एक राखी नाय बांधे पाई, इतना बवंडर रच के गई ही। ए संगीता, आगे का चला, हमहू का अंदर आवे जा। तू का करे घर में आवत हा? आज काहे लौट्या हा भाई? तोहार का आवा? जा, जहाँ घर है वहीं रहा। जेका अपने भाई बहिन के कदर नाहीं, महतारी कदर नाहीं ना, ओका अपने घर के कदर याद कैसे आई गे? ऊ अपने घर में का करे आवत है? तुहे पता लाग, तू गया एक जगह अपन फर्ज अदा करे गया, ठीक है, मेहरारू के लइ गया पहुँचावे ससुरारी, लेकिन बहिनी तोहार एक फर्ज है, वो तुहे ना याद रहा, हैं? कि हमार बहिन आए हुए साल भर के दिन आए और रोई के चली गए। अम्मा हो, इतना बड़ा बात के बतंगड़ बनावे के जरूरत नाय ना। दीदी का एह तरह से तुका भड़कावे का ना चाही। एक बात बतावा, हर साल तो बांध के जात रहे, अगर अब की नाय बांधे पाई तो आसमान नाय टूट पड़ा। हम मर ना गए, जिंदे ही। वाह, बोले बहुत नीक सिखा। आज के बाद जबान पर ई लाया ना जवन बोल गया। हम, हमार बिटिया कब्बो ना एका चाहित कि कौनो अनहोनी होए, लेकिन तोहार जबान देखा केतना नीक के चलती है। हमार बिटिया नाई हमका सिखाए के चली गए है, बल्कि तुहका सिखाए के तोहार मेहर लेके आए बा। और अब जवन तू हरकत किहे है ना, एकरे बाद से महतारी के नजर से तो तू गिरिन गया, साथ साथ बहिनियों से तुहार दूरी बन गए। जवन बहिन तोहरे बिना जियत ही ना रही, उ बहिन कह के गए, "कौनो बात ना है ना अम्मा, भैया हमें भुलाए गए तो हमहू भूल सकित है।" हमें नाय पता रहा कि दीदी इतना बवंडर रचिहैं, जितना बवंडर होई गया है। हम तो हुआँ रुक गए, सढ़ुआइन लोग आए रही, कहीं चला पिक्चर विक्चर दिखाए दा जीजा, हम अब नीक का कमाइत है तो दिखाए दुखाए देन। कवन सा रोज जात ही? दीदी किहाँ तो बराबर जाते आवत रही, दीदी हर त्योहारे पा अउते जात रहत ही। अब वह सब तो कबो कदाए मिलत ही। एमा जलनिया वह है, जवन हुआँ रुक गया और उनके सबका दिखाई देहा, और कौनो जलनी नाय ना, जाना कि नाय? एमा कौन जलन वाली बात यह है फालतू के? अरे, उन्हों सबके तो हक का है हमरे ऊपर, या यहीं वालन के कुल हक है? ऐसा ना है। जैसे ये सब हमार रिश्तेदार हैं, वैसे वह सब तोहार रिश्तेदार हैं। यह लिए कौनो गलत ना है के हुआँ रुकी के। एक बार भी हम ई नाय कहे कि जलन यहाँ या काव है। हम कही थी जा 12 महीना वहीं रहा, लेकिन कुछ तिथि त्योहार हुआ थे जवन बहिन भाई के हुआ थे। एमा सबसे बड़ा दुख के बात यह है कि राखी के दिन भाई होते हुए भी बहिन आए के नैहरे से रोए के चली गए। ई बात यह है, कौनो जलन के बात ही नाय ना। तोरे सबका नाय मंजूर है, नाय चाहते, जा, जा अपन काम करा, हमार दिमाग ना खराब करा। ठीक है, अगले साल से वह अउबे न करिहैं, बात खत्म। अम्मा, तू बिना मतलब के बात बढ़ावत यह। दीदी इतना ना सीरियस होइहैं जितना तू होइ गया है। दादी, तू चुप रहा, कुछ ना बोला। बुआ धीरे धीरे भूल जइहैं। और बुआ हमार बहुत अच्छी हैं, वह हमरे सबका ऐसे ना छोड़िहैं। ए बेटा, ई थैला उठाए लावा, जौन बुआ तोहार कपड़ा लाए के तोरे पापा के लिए छोड़ के गए रही। जब बुआ का रिश्ता ना मंजूर, तो कपड़ा का होए? ले जइहैं अपने आदमी का, अपने देवरे का, अपने लड़कन का पहिरा डरिहैं। कौनो जरूरत ना न सब भाई का कुछ गिफ्ट दे का या भौजाई का। ठीक है दादी, हम जाई पढ़ाई कैली ना, मम्मी रिसियइहैं। जेके पिराए वह जाने, दूसर केउ का जाने। आज हमें पता है ना, हमार बिटिया रोए के हियाँ से गए। जौने दिना तू नैहरवा से रोए के अउबू, वह दिना पता लागे कितना दर्द भा है। अबे तो सबका नॉर्मले लागत है। खैर छोड़ा, जे कभो ना समझिस वो अब का समझे, जाए दे। हमार बिटिया कौनो अतनी नाय ना, जवन ना कपड़ा लत्ता ले गए हैं रिस के मारा, काली परम हम केहू और के हाथे पहुँचवा देब। इनका कहबो न करब कि जाए चले जाए, हैं नहीं तो। इतने प्रेम से कपड़ा लत्ता लेके बिटिया हमार आई, राखी नाय बांधे पावे, चली गए। जाई हम दुआरे घूमी टारी, हियाँ बैठब तो दिमाग खराब हो जाए सोच सोच के। चार मनई में मुँह देखावे लायक नाहीं ही। अब केहू मिल जाए दीदी बहिनी, पूछे कि का बेटौना पतोहिया तो अबहीं आवत है, बिटिवा कैसे कल्हिए चली गए संझवा का, तो रखिया केकरे बांधिसि? जात इनका देखबे भए, लेकिन यह है कि नक तक नाक कटे, चार हाथ रोज बढ़े। वह हाल यह है। एक तो बहिन आई कीन राखी नाहीं बंधाए, और दूसरे आए हैं लौट के दूसरे दिन त रोब झाड़त हैं दोनों परानी। काहे के हम कही कुछ, जौन अपन करबे अपने भुगतबे। एक साल बाद। अम्मा, ए अम्मा, कहाँ गए हो? तू हमका चल के खाब दइ दे, तब अम्मा से बतलाए में बाझा, समझ्यू? ई का लइके आया है दुलहिन? अरे अम्मा, हम दोनों जने बाजार गए रहन, तो दीदी का लहंगा लेके रहा ना रेड कलर के, दीदी के लिए लहंगा ले आई ही अबकी राखी पर दे के लिए। कहत रही ना कि हमका लहंगा लेके है, उनके देवर के शादी है, ये लिए हम ले आए। दीदी कल अइहैं तब उनका दइ देबे। अब काहे का देका? हमार बिटिया ना आए, पिछली साल आए के रोइ के चली गए। अब हम अपने बिटिया का बेइज्जती करावे के मारा ना बोलइबे। हम मना कइ देहे ही कि जिन आउबे, कहियो के गरी अब हम ना आउबे। अरे अम्मा, तू खामखा रिसियानी हा, दीदी तो हमसे ना रिसियानी हा। हम उनका फोन कइके मनाए लेहन, हम दोनों जने उनसे माफी मांग आएन, गोड़े गिर आएन, उनका लइके जबरदस्ती आवत रहने लहंगा खरीदे, लेकिन वे ना आई। कही कि तू दुइ जने जौन अपने पसंद से लइ देबे, वह लइ लेबे। दीदी कल सुबेरे सुबेरे आइ जइहैं। अरे तो तोहरे सब तो जाबे, जब पिछली बार गा रहा है, 2 दिन रह के आया, तो अब की का राखी पर ना जाबे? और अब के का जरूरत रही मनावे के, जब एक बार हमरे बिटिया के दिल तोड़ देहा तोहरे सबे तो। अरे अम्मा, दीदी हमारे इतनी अच्छी हैं, वह हमसे रिसिया ना सकती। और रही बात अम्मा पिछले बार के, तो जौन गलती होइ गए, कहा जात है ना कि आगे तू करबू, पीछे तोहरे लिए धरा है। अब के हमार भैया भाभी ना तो यहीं अइहैं राखी बंधावे और ना वहीं मिलिहैं। हमार भाभी काल्हे लइके भैया का चली गए हैं नैहरे, कहीं कि तोरे सबके आए बहुत ज्यादा खर्चा होइ जात है, ये लिए हम चली जात ही। ये लिए अम्मा हो, अब के हम राखी पर कहूँ ना जावे। वो कहा गया है ना कि अगर केहू के साथे बुरा करबे तो तोहरे साथे बुरा होए। जब हम अपने सास का आपन ना समझब तो हमरे महतारी का समझे वाली हमार भाभी ना आए। जैसे हम अपने सास के लिए करब वैसे हमरे महतारी के लिए हमार भौजाई करे। कहा गा है, शेर के मुलाकात हमेशा सवा शेर से होत है। पिछले बार हमरे सभे हुआँ रुकि गएन, तीनों बहिन और ऊ, तो भाभी का ढेर सारा काम करे के पड़ गया। यह बात से भाभी चिढ़ गई, यही लिए अब के पहले से भैया का लइके चली गई। अब के हमार कौनो बहिन राखी बांधे ना जाए और हम अपने घरे रहबे। ये लिए हम अपने नंद के लिए 20,000 का लहंगा लाए ही। पिछलो का खर्चा अब के ओकर मिलाए के सब अच्छे से देबे लेबे। आज के बाद ऐसी गलती ना करब। ऐसा करब कि हमार नैहर सासुर दोनों बना रहे, केवल नैहर वाली ना करब। चला, दिन भर के भूला अगर शाम का लौट आवे घरे तो ओका भूला ना कहा जाता है। ई बहुत अच्छा भा कि हमरे पतोहू का बहुत जल्दी एहसास होइगा। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। राखी का त्योहार बहिन भाई का त्योहार होता है, कभो बीच में ना पड़े के चाही, ना बहिन का भाई से अलग करे के चाही, ना भाई का बहिन से अलग करे के चाही। एमा कुछ भाभी लोग ऐसा कह के बहुत गलत करत ही। आपका कैसा लगा, कमेंट में बताइए। हमार सासू अम्मा, हमार नंद इतनी अच्छी हैं कि हमरे गलती का भुलाए दी, लेकिन सबके ऐसा ना होता है। ये लिए आप सबसे एक निवेदन करब हाथ जोड़ के कि आप सब अपने नंद के लिए या अपने भौजाई के साथे ऐसा व्यवहार ना करिए। बहन भाई के त्योहार प्रेम का त्योहार है, एका मनावे दइहें।